एक दिन नहीं घुमाया तो तुम किसी और के साथ घूमने चले जाओगी? प्रधान जी से कह दा हमरे साथे रह, हम एके रोज घुमाई। कहाँ चलत है, आवा? अरे, प्रधान का पल्ले ले चलत है, प्रधान का लग्गे चल। इतना बारिश हो गल बा कि दिमाग खराब हो गल बा हमार। हाँ, तो कूदा वहीं। इहे प्रधान का घरवा है ना? हाँ, ये तो है। आवा। केहू आलो का घर में, गाड़ी उड़ी खड़ा हो। अरे, केहू आवा है, हमसे का मतलब? प्रधान जी, प्रधान जी। अरे का भल गुड्डू, कैसे रोवत है? हमका ई देखा, ई उन मेहरारू हैं कन्हैया बो का। अरे दूसरे के मेहरारू का कर लेके आए? अरे। हम इनके भगा के लेके आल ही और इनकर आदमी हमके प्रेशर मारत है। तो इनके तू प्रधान जी समझा दा। खड़ा हो, खड़ा हो बच्ची। ताकि इन हमार साथ ना छोड़े, नहीं तो हम बर्बाद हो जाए। इधर बैठा, इधर बैठा, इधर बैठा। अरे तू रोवा मत। अरे नाहीं प्रधान जी, तू बैठा। अब इनके समझा दे प्रधान जी, हमार साथ ना छोड़ा, नहीं तो हम रड़ुआ हो जा। लेकिन पट्ठे माल तो बड़ा चौचक फंसाए रे गुडुआ। सच्चे प्रधान जी? का खियाए? लंगलाता। जियो शेर। अच्छा, तो ई कन्हैया के मेहरारू हईन? तो इनके ऐसन करी कि तोरे पास ही रहे। चल ठीक ह, तो हमरे ऊपर ध्यान देहे बच्ची, दोबारा प्रधानी फिर हम लड़ब। अरे प्रधान जी, तोरे बदे जान हाजिर हमार ह। जान हमके न चाही, बस पूरे गांव का वोट हमके चाही। ठीक है प्रधान जी, प्रधान जी ठीक है। और ई शादी तो हम तोही से करवाइब, और ई मेहरारू जौन है न तोही के रहिहैं। अरे हाँ प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी। पूरा गांव को वोट एक तरफा होता थी, एक तरफा तोके वोट पड़ी ऐसे ऐसे लगाएंगे। ठीक है, तो हम्मा कुछ समय दे बच्ची, ताकि हम जौन कि तोरे मेहरारू के समझा सकी। ठीक है प्रधान जी। अब यही रहबे तो हम का समझाइब? तब का करब? तब कहाँ जाई बतावा? घरे चल जाई? तोके कहीं ना जाए का, तनी एकांत में समझाइब। हो सके तू रहो तो बतिया न समझे, बात समझत है? ई कन्हैया के मेहरारू है न, तो एन अब तोर मेहरारू हो जइहें। का हो, ई ठीक ठाक बा? अरे कुछ बोलबू तहूँ? हाँ। ठीक है। प्रधान जी, हम आवत तब। जा, 1 घंटा बाद आवा। अब एन तोहरा संगे रहिहैं, ठीक है? प्रधान जी। जा, जा, जा। तो गुडुआ तोहके पसंद बा? हाँ। पसंद होई तब त भागू है। हाँ, तो इतना मुस्कियात तू का करे है? अरे हम तोहा नहीं पटावत हईला। हाँ, तो हमसे मुस्किया मुस्किया जिन बतियावा, जौन कहा का साफ साफ। देखा, एक बात बतावत ही तोहके, कन्हैया के संग छोड़े हऊ तो छोड़ी दे, अब दोबारा ओके पलट के देखू मत, समझ गईलू? और गुडुआ बहुत बढ़िया लड़का हो, एके तो हमने एक एक से लड़की देखे रहे, पता नहीं तोहरे अंदर का देखे, तोहरे पे लट्टू हो गल, समझत हऊ बात के? और कन्हैया के तो तू भुलाई जाऊ एकदम। अब गुडुआ के संगे रहू, ठीक है? अब कन्हैया देखा अपने तरफ से कोशिश करिहें कि तोहन लई जाए की, बकिन तू जाऊ मत। और जौन लिखा पढ़ी है हुआ, हम मोहर ठप्पा लगा देत हईला, दोनों जने राजी खुशी से गांव में रहा। और जब हम मोहर ठप्पा मार देब ना, तो गांव का केहू बोलबो ना करी। बात समझत हऊ? त कसम खा कि नहीं गुडुआ के संगे रहब। अबहीं कसम न खाब, अबहीं हमें उनके विश्वास ना है। और कौनो को लेके भगबू का तब तू? हाँ? गुडुआ ना पसंद है? हमें उनके भरोसा ना है ना। अरे बहुत बढ़िया लइका हौ, कन्हैया से तो बढ़िया बा। कन्हैया रोज दारू पी के आवत है। कैसे तू जल्ला बहुत बढ़िया है, का तोर बहन भगला ना का? बड़ी छिछोर बाई तू ते। हाँ, तो हमसे ज्यादा बोला मत। माने तोरे पे तो हम्मा खुद अब विश्वास ना लगत हो कि तू रहबी गुडुआ के कि न रहबी, लगत हो फिर फरार होबी। अपन जबान से देल रहबी, रहबी, काम तोर मेहर है का, हम ऐसे बोलत है, रहबी, हमार मेहर है? हाँ, बहुत काहे हमसे बोला, प्रधानी तोर हम करा दे। एक त गांव का लवंडा लेके भागल है, ऊपर से नौटंकी, कैसन मुंह तोपत है तू? प्रधान जी। अरे का कन्हैया? अरे प्रधान जी, बड़ा समस्या हो गल हमरे साथे। का भयल? अरे प्रधान जी, गुडुआ हमार मेहररुआ लेके भाग गल हो। हाँ? ना चिन्हत है? मुँहवा ढकल है प्रधान जी, तो कैसे चिन्हा? उठावा मुँहवा, तनी मुँहवा उठा के देखा। अरे काहे मरवावे लगल है प्रधान जी हमके? प्रधान जी के बैठा के तू हम अरे गुडुआ वो बन गइल हो। अरे का मजाक करता प्रधान जी, काहे हमके मार के आवत है? सही बतावत है, पहले मुँहवा खोल के तो देखा, ई नई दुलहिन तोहन लौकात है, पुरान है ई। खोली प्रधान जी? खोला, जब हम कहती तब काहे ना खोलबा? दूसर केहू ना मारी नहीं हमके। तोही पहली बार खोले है, दोबारा तोही खोल ले। अरे प्रधान जी, अरे तो हमरा मेहररुआ प्रधान जी। तो हम कहत का रहे, अभी तोहरे संगे रही ना कन्हैया। प्रधान जी, ऐसन मत करवावा, बतावा, ऐसे चल जाई तो हम कैसे रहब प्रधान जी? ऐसे मत हम का करी, तोहार संगत छोड़े बा, गुडुआ के संगत पकड़े बा। अबहीं कहत बा कि वहू पे विश्वास ना बा, पता नहीं हमरे संगे भागी केकरे संगे। नानी प्रधान जी के हमरे संगे कदा घरे चले प्रधान जी, कहीं न जाए। देखा, ताकत त अइसन हो कि जैसे गाँव के ये प्रधान भइल बा। नहीं, पूछा प्रधान जी से कि हमें का कमी रहल जो हमके छोड़ के चल गइलू। अच्छा, ये बात तुमने बहुत अच्छी कही। इसमें क्या कमी थी? कमी कौनो ना रहल इनकरे में। हाँ। एक दिन घुमावे कहे ना घुमावे, तो हमें घुमावे गए ना बस। अब बताओ प्रधान जी, एक दिन ना घुमैली हम तो चल जाए छोड़ के हमके? ई कौन बात भइल? काहे बात ना भा? अरे, तोहर खाना खाए के मन कही तो तोहर कहते आज खाना ना बनी घरे में, तो तोहर का कहबा कि भेजे खइबा करबा ना? आदमी की समस्या भी देखो, आदमी के पास कितना दिक्कत परेशानी है, कहाँ है, कहाँ नहीं है।